हमार तो यह गांव जवार संसार से दुनिया से जीव कचाई गया है। आ इहे मन कहत है कि कहूँ गड़ही में कूद के जीव दइ देई। अरे काहे भइया, का भय? अब बड़के बप्पा, इतना अंधेर है दुनिया में कि अब का बताई। आ कवन अंधेर है? आ एक बोझ घास लइ चलो, आ दुइ थरिया खाइ ल्यो, आ हिसाब बराबर। आ मनही हुसियार थोड़ी ना हई, आ मने हो देखो, आ घास वास अपना काटे के चाही, आ मने हम्मे भेज दिही हैं। आ ई तो कहो, इहे रुमाल है, आ जवन इज्जत बचाइ लेत है। अरे यार, ओकर खुदे ना इज्जत है। अब 5 साल से उहे रुमाल इस्तेमाल करत हो, अब बेचारी का ओकर जीव लइ लिहे हो। अबहिन जब एसे छुट्टी पइबो, आ तो साइकिल पोछे में अइबो, आ जब ओसे छुट्टी पइबो, आ तो ओका घर लीपे के यूज में लइबो। आ जेकर खुदे इज्जत नाई है, आ तब उ तोहार इज्जत कैसे बचावत है? अरे त नाई जनते, आ जब घास वास लइ जाइत है ना, तो मुँहा उहा कस के बान्ह लीत है, आ केउ चीन्ही नाई पावत है। अरे यार, इज्जत उज्जत बचावे के चक्कर में आ तनका ढील बान्हा करो, आ नाई तो कहूँ सांस वास नाई ले पइबो ना, आ तो खर्च होइ जाबो। आ सारा हेकड़ी ही तोहार निकल जाई पन्न दे। हाँ, एका जान ल्यो, आ मुँह तनी ढीले बान्ह्यो। हियाँ अंधेर देख के खोपड़ी झनझना गया है। अब मने का भय? अब जिद किहे हो तो सुन लियो, आ नाम है खुशबू, और नहात नाई है एक एक महीना। अच्छा, आपन रहे भले बताए। और सुनो, आ नाम है एकता, और गांव भर के लड़कन के, जवार के लड़कन के आपस में खूब लड़ावत हैं। तो तोहार छाती काहे फाटे? अब बिल्कुल सही कहे। और तो और, आ नाम है बरसा, और उगलत है आग। अरे बिल्कुल सही कहे। आ ई नाई कहतिन ससुर ने कि नाम है दखिनाही और चलत ही उतराही। और सुनो। आ सुनाओ। नाम है ज्योति और ना जाने कितना लड़कन के जिंदगी में अनिहार कर चुकी है। आ कौनो पता नहीं। हाँ, सही कहे यार। अरे, कुछ फुलगेनो के बारे में बताओ। अरे बड़के बप्पा, ना पूछो यार। अब फुलगेना का मतलब है, अब फूल गेंदा, यानी गेना का फूल। अब बहुत खुशबूदार होत है। अब उतना ही खूबसूरत है हमार फुलगेना। अब जितने तारीफ करो, अब उतने कम है। अरे हाँ, सही कहत है यार। आ वैसे तो खूबसूरत में कौनो कमी नाई है ओकरे, आ एकदम लाजवाब खूबसूरत है। लेकिन गारी, बहुत विचित्र गारी दियत है। आ एक दिन तोका गरियावत सुनेन है, अगर हम तोका बताई दी ना तो तै हमसे नाराज होई जाबे। आ जवन जवन गारी, हे प्रभु, अगर हमरे लोग दइ दी ना तो जबानी में लकवा मारी जाए।